अपन जा भेड़ वेड़ चरावा। सारे दादा बन गया तू। काटे बाबू मारे। भेड़िया कहाँ गई? लगातार रास्ता पकड़ ली का? भेड़िया ना पढ़े दिए, ना बबुआ पढ़े देता है। लगातार पढ़े वढ़े मिले ना का? किताब खरीदे कह रहे ना, किताब नहीं खरीदे, भेड़ी खरीद ले यार। भेड़ी के ताई पैसा होइ गया, किताब के ताई पैसा ना बा। एक ताई लड़के बर्बाद होइ जाता, पढ़त लिखत तो है ना ना। पैसा ना जुआता बेचारन के। भेड़ी खरीदे के ताई लोन ले ले और किताबी के ताई निकलते ना ना। भेड़िए कानी कहाँ चली गई? एनहू का कहते बेकार कइ देती हैं, पढ़ाई लिखाई सब वैसन बेकार होइ गया है। किताब तो मिलत ना ना पढ़े लिखे का, और बर्बाद होइ गया। ढिलढिलवा, ए ढिलढिलवा सारे, अरे निकल आवा, जो झाली में बाटे सारे, भेड़िया कहाँ गया है? अरे सारे उबिया दे यार, तू का बताई हम, जिए न देबा तू सारे, हमका लागत हमार डोबा तू जल्दी न करवा, का बताई का। ए ढिलढिलवा, तो सारे सियाई गया है का, हमका लागत है सार किताबी पैसा मांगिस, रहबे ना भेड़ खरीद लिहिन, का बताई। अब चली अगवा देखी बताई। ए ढिलढिलवा, अरे सारे चाटा माटिन कहा था यार, हम पाउब तो तुका ऊ लतिया लतियाउब कि तुहरे यार सारे कार्बन डाइऑक्साइड बन जाए। ढिलढिल भैया, अब यार जिन भा का बताई हम बुढ़ापी ताई, बहुत हाल यहाँ खराब। सार किताबी ताई रिसियाना है, गरीबी में पैसा भैया जुहाते ना ना, कहाँ से होए। आज यह जमाना में सबके हाल यह है, 200-300 रुपया दिहाड़ी यह है, कमाए कि लड़कन पढ़ावे। जो समय चलती है, पढ़ाई वढ़ाई बहुत यहाँ महंग, सबके बस तो नहीं ना। यही तो ई साला उरिसियान हम जानते, भेड़ी सेड़ी छोड़ के कहूँ बैठा होए, का बताई। लेकिन भगवान केहू के साथ ऐसे गरीबी ना दिए, कम से कम पढ़ावे लिखावे भरे तो होबे करे। चली देखी आगे, नहीं पढ़ाऊ पे है ये सारे का तन पेट काट के। ए ढिल ढिल, ए ढिल ढिल। आवाज आ रहे, हम सुनबे न करब। लोग बाबू पढ़ावत लिखावत है, इनका हम कह रहे हैं किताबी का, किताब ना खरीदे, भेड़ खरीद ले यार। अरे ढिल ढिल, अरे ढिल ढिल, अरे सुन लिया सारे, पानी वानी लाई पी लेगा, जहाँ होते मोर रह जाऊ। यहाँ बैठा है सरऊ, या देखा। ढिल ढिलवा रे। अरे बाबू। कब से तनिक का बोलावत ही? सुने नहीं। का सुने नहीं? कब बोलाया? ये तो चाटा मारी में पानी दौड़त है, पानी में जो है ससुर। अब भेड़िया सारे सड़क चप टहरत है, देखा? भागा सारे, चल निकल रे मुँह से, निकल। निकल सारे। कहाँ जाए, बताओ? निकल सारे, निकल। कहाँ जाए? निकल, बस झाड़ी पानी से निकल, बताई तोर। निकल सारे, जब निकल। कहे रहन किताब लाए दे, तो काहे लाए नहीं? किताब तक जानता पैसा नहीं ना। भेड़िया के पैसा आ गया, किताब एक ना बा। अरे भेड़िया सारे जो रो बाबा हमका तू। का करी, बताओ, का करी? का जब कहे रहे ना, किताबिया लाओ, किताब, एक ठोर का पढ़ी एक? एक ठोरे बेटवा पढ़ा। एक ठोरे में पढ़ाई नहीं होता है। तो कैसे, कब, कै ठोरे पढ़ाई होए? 10 ठी लागा, 10 ठी। 10 ठी बेटवा पे हम पढ़ा ना पाउबे, औकात नहीं ना हमार। भेड़ी लाई ओका चरावा। भेड़िया लागते है, औकात रही। अरे सारे तोरे सब बताई करता ही लाग कमाई ताई ओका। ओ कब काम दे? अरे ओका बेच लीजिए बेटवा, पढ़ाई लिखाई क्या है? पहले ले आवा किताबिया तब तो पढ़ी। मजबूरी समझा बेटवा। मजबूरी उजबूरी कुछ नहीं ना। पढ़ाई वढ़ाई जगह छोड़ा, आज जमाना बहुत खराब आ। देखा था जी पढ़े लिखे लेता ससुर, कौन तीर मार लेता हाँ भाई। तो देखा था वो काका तो पढ़त लिखत है। देखत है ना? और का? केहू कुछ कह ना पावे कि दिखावे बा, पैसा बर्बाद करे। और तू सुना, काम करा, छोटी सी उम्र में भेड़ लाए नहीं, तू बेचा ओका, 100 ठिया कि 200 हो जाए 6 महीना बाद। जा चलावा, हम ना चढ़ाउबे, ठीक है? चलावा सारे को, चलावे के ना, चलावे का है? चलाओ। चल सारे, चल, चल, चल। ना जाबे। ना जाबी ते? ना जाबे। तो मतलब बाबू से जबान लड़ाउबी? हाँ। चल, लड़ाओ, जबान लड़ाउबा साले? लड़ाओ जबान? बाबू कहते महाराज जी बताए थे, हम भाग जाब यहाँ से, अपन कमाब पढ़ब। बाबा पढ़बा, ई सब करबा, चल, चल, चल। जा अपना, अपन जा भेड़ वेड़ चरावा। तू सारी दादा बन गया तू। कहते बाबू मारे ना, बताए थे। परदेस जाबी, परदेस? अब परदेस जा, सारे जा, भाग, कहीं लगते भाग, भाग परदेस, भाग। ना जा भाई। अरे, बिहान जाते। सारे कमा कमा के लाग खवावत ही बे सारे, अपने पढ़ावत भाई। तो का करे भेड़िया खरीदे आप? अपन तन पेट काट लाग पढ़ावत ही तू का सारे। का करे भेड़िया खरीदे फिर? भेड़िया तो हम बुढ़ाई गए, अब का, कौने काम करबे? कम से कम वही चरावत खवावत ही, उसे बेच। एक लड़का होकर तो पढ़ाए ना पावत, भेड़ी चरा सकता। ये है बेटवा, आज जमाना में केहू बाप के तकलीफ समझत ना है। सब समझत है। सबका जो ना 1000 का पैंट चाहिए, 4000 बूशर्ट जूता चाहिए। जूता बूशर्ट ना मांगत है, बस कितबिया मांगत है ये। ये भी बैठा बताइए, बैठा, बैठा बेटवा, गुस्सा ना, बैठा, सुना, सुना बेटवा, बैठा, बैठ जा, बैठ जा। बताओ, बताओ। देखा, जानता है समय बहुत खराब है, जानता है कि ना है? हाँ, जानता है। जानता है ना? हाँ। अब हमार जितनी औकात है बेटवा, उतने तो करबे की और कुछ करब, बतावा। भेड़िया खरीदे के टाइम औकात रहे, कितबिया जब खरीद ना पाया। अच्छा, ये बतावा, मान लो भेड़िया ना खरीदी, हाँ। अब जो नून तेल लगता है, कहाँ से होते बतावा? गरीबी आग ना तू समझा। अब तू पढ़ लिख लेबा, भेड़ी सेड़ी 6 महीने बाद बेचब ओका, तो तुका बेटवा पढ़उबे, और पढ़ाए के तुका जोना जोन क्या उहे पढ़ाई पढ़उबे, जानो कमा खूब आराम से। और जानता है जमाना में बेटवा, समझा, 300-600 दिहाड़ी आग ना है दिहाड़ी, उतनी दूर जाई थे खटी दिन भर, आए घरे लौटी तो बतावा कहाँ से पूरा होए बतावा। अरे गाय भैंस यहाँ भेड़ी बा, खेतो बारी या धानो सान लागत आके जनता है सब ना। अब बतावा हम कुछो ना सुनबे, हम जाते परदेस, वहीं पढ़बे, वहीं कमाबे, ठीक है? साले ते अपने मन को होई का, हाँ? का करी अब बताओ तुम, का करी? तू साले मनबा ना इतना, तू मनबा ना, झोला झाली, तू मनबा ना, तू मनबा ना, तू मनबा ना, तू मनबा ना तू। अरे, नहीं, नहीं, बाबू, रह जा। मनबा ना तू। अरे, रह जा, नहीं, भाग जा यहाँ से। भाग दे, भाग, भाग सारे, जब पढ़ेंगे तब तक नहीं लिखे नहीं, भाग सारे। सारे ना जमाना में आज लौंडा सारे भाई क्या है, माई बाप तकलीफ ना समझी है। अरे कहाँ कहाँ के करात करावत ही, तब वही हाल है सारे इनका। आज जमाना बहुत खराब आएगा, सारे लौंडे समझिए ना। लेकिन चल, गलती तो हो गया भैया हमारे सबके। तन पेट काट के पढ़ावे के चाहबे करी, कौनो बात ना कि पढ़ावे एक तन पेट काट के। ठीक है भैया, चला ठीक है, तू सबने लेकिन अपने लड़का बच्चा पढ़ाया खूब, चाहे जोन करे के पड़े। लड़कन जितना पढ़ा लेबा उतने फायदा है, दुई रोटी कम खा, कम पहिना। ठीक है, बस चलता ही अब। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही हो तो प्लीज़ हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो आपको कैसी लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।